छोटकी, ए छोटकी! का बा दीदी? का रे, सब कहाँ गए? ए दीदी, भैया गए हैं मैच खेले, अउ अम्मा गई बा आलू खोदे। आही रे मोरी मैया, पुरनिया होई के माई गई बा आलू खोदे, अउ हैया काटू गए हैं मैच खेले। घर के काम धंधा उनका नाई करे का मन कहत। भैया तो ऐसे रोजे करत है दीदी, चला जात है मैच खेले, अउ माई कुली काम करत है। अच्छा ठीक बा, हम जात है खेते। लिया, एतनी आलू खोद लिहन, एतनी खोद लिहन, कौनो खान 4-6-10 दिन चले, फिर बाद में आउ खोद लाई जा। अइहा बहिनी, हाली हाली खेतवा खाली करी, पियाजी लगावे के बाया हमार। एक ठो बेटवा बा, दहिजरा का पूत, हरदम खेलइन में दीवाना भवा रहत है। इन्हन कवन काम करिहैं? अरे माई, ई कुल तै काव करत है? पुरनिया होई गई है, कुल तैका बाकी बा करे का? हे माई, तै रहे दे खोदे का, अब्बे हम खोदी थी। आ जानत है माई, हमका तो आपन बिटिया ना, बेटवा समझा कर। अरे बहिनी, अब तू अपने घरे दुआरे वाली होई गई, का करे खेते में आवे लागी? अरे माई, वैसे का होत है, जबले हम हई तहका काम करे जरूरत ही नाई। अरे बहिनी, अपने छोटकी को बलाए आए हो तू, अलुया अलुया भरी लाई चला। छोटकी, ए छोटकी, बोरियावा लइके आ, अलुया लइके चल भर के। ए बहिनी, बनावे भर का खोद लिहे हई, अब भरी ले बोरिया में लइके चला, घरे भाग चली। ए माई, बियाह भले होई गवा बा, लेकिन कौनो भी काम करे के है, तुरंते हमरे लगे फोन लगाए, हम चट्टे आई के पहुँचब। हमरे रहते तहिका टेंशन लिए जरूरत ही नाई। ला दीदी, टोकरिया में भर भर बोरिया में पुरई ली। हाँ, हाँ, रह जा, भरत है। अब हे माई, हमरे छोट बहिन के शादी बियाहे के तनिका त टेंशन ना लेहे, और ना इन्हन के पढ़ाई लिखाई के कौनो टेंशन लेहे। शादी बियाहे में चाहे जितना खर्चा लागे, हम सब दियब अम्मा, ते परेशान ना होए। ठीक बा बहिनी। ए माई, अलुइया त अबकी किंची बड़वार परी बा। अरे बहिनी, ई का देखत है? अगर अबकी हम अपने घरे ना गई होई थी ना, अगर यही होई त देखतू कितनी बड़ी बड़ी आलू परी होत है, इतनी सेवा एकर के है होई थी। ए माई, ठंडी होए लागी, चल तै घरे, हमरे सब भर के लइके आवत है अलुइया। चल तब तब बार के बैठू। ठीक बा बहिनी, चलत हई हम, भर के लइके चली आवा हाली से अब। भरू बहिनी, भरू, हाली हाली भाग चली। बोरियावा भर गई दीदी। भर गई? ला उठाओ हमरे मुड़ा पर लइके चली हाली से। टोकरिया में भर ले बहिनी, लइके आओ, हम चलत हई। भगवान करे ऐसन दीदी सबका मिले। हाँ? माई, ए माई, चमेला, ए चमेलिया। का बा? आई गया घूम के? संझा भई ना कि चार ठो लुक्खा लइके और बैट बल्ला लइके पहुंच जात है बगिया में। दिन भर यह मैच में खेला करबा कि कुछ कामा धंधा करे के मन कहत है? माई इतना पुरनिया होई के चला आलू खोदे और तू घूमा। अरे त माई, एक्कौ दाई हमसे कहिसी आलू खोदे का बाय? दिन रात तहर मैच में ध्यान रहत है, तू आलू का खोदबा? अच्छा दीदी, चिल्ला ना, भूख ही लागी बा, लाओ खाना वाना हुआ दे खाई। भूख ही ना लागी हुआ तो घरे अउबो ना करते। अरे दीदी, अब ना बोलू, जा लइके आओ खाई कुछु। जा दिया बा कुछु कि नाय? बा कुछु कि नाय, देखत है। का रे भैया, तहिका कुछ अउगता त नाय? बिहान का तोहार बहिनिया चली जाए अपने घरे, त कैसे का हुए? अरे माई, त चिंता ना कर, दीदी चली जाए त हम तोर बहिनी बन के रहब बस। बहिन बन के रहबा? त टेंशन ना ले अम्मा, हम बिटिया होई जाबे, तोर बेटवो बन जाब बस। ला आओ रे दीदी, ला आओ खनवा। हाँ, लिया खा, ये बा सब्जी भात। अरे हमार दीदी कितना जोर बोलत है, ना हुआ त क्या बोलत? अच्छा लिया है ना ठूसा। माई रे, त खेती बाड़ी का को काम करे जाए ना, बताई देत हई। हाँ, हम कुली काम करब खाली। अरे हम हई ना, हमका लइके चल, देखी कितना काम बा खेती में, सब कई लियब हम। मेरी माई हमार टहल न करे। हाँ? ए माई, कौनो काम बा है ये ना, जाई तीन मैचवा खेली आई। चला तू मैच खेले, मारा वही तहार खपड़िया फूटिन जाए एक आध दिन बस। अच्छा चुपाई मार बहिनी, शांत हो जा। चलो चल, दुई कवर खाई लिया जाए अपने सब। चली एक बोझ पैरा निखार ली और ले जाके कटवाई डराई, अपन घास मिला मिला खवाई जाए। जा माई, तहिका केतना मिनहा करी हम। तहिसे कहे रहन ना कि जबले हम हई तबले त कौनो काम किहे ना। अरे बहिनी, हम कहन पैरवा लेहे चलिया काटा, मशीनिया आए बा काटे वाली, कटवाए के धई दी पल्लियम भर के। हट, हट माई छोड़, चलते हम लइके आवत हई पैरा वैरा। जाते हम कटवाए लिया मशीनिया में। अरे रहे ना देती बहिनी, हम लइके चलत हई। माई तहु बहुत ही कनी है, छोड़ हट जा, हम लइके आवत हई। संभाल के निकारू बहिनी, ना हो तू बहिनी त एतना क्या करत। कही थी माई, जबले हम रही त टेंशन ना लिया कर। चल माई चल, चल मशीनिया वाले के रोके रहो, हम लइके आवत हई दुई आटा। हमार माई यही परेशान होई जात है। हमरे सब जबले है तबले हमार माई टहली करे। लावे निकाल लिए दुई आटा, लइके जाई कटवाई दी। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी का कहना है, ला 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 ला। आहि रे मोरी मैया, ई काव करत है तै बहिनी? अरे दीदी, कोयर बालत है। हमरे रहिते तै कोयर बलबी? जा तनिका ट्यूशन जाए के देर होत हुए, जा तै ट्यूशन उशन, अब्बे हम काट लिया। अरे रहाई दिया दीदी, कुल त तू ही कइ दिया थू, एको काम करे दिया थू, कोयरवा त काटे दिया। अरे बहिनी छोड़, जा हट भाग, जा पढ़ाई करते, हट हम काटत है जा। अच्छा ठीक बा दीदी, तू काटा, हम लाव लगाई दी। अरे नहीं तै जा, जा अपन पढ़ाई वढ़ाई कर। अबहीं हमरे उतना जांगर बा, हम लगाई लियब, काटी लियब। हाँ? जाई तब दीदी? हाँ, जा, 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 हम काट ली। हमरे रहते हमार बहिन कोयर बाले। बतावा, हमरे रहे कौन फायदा? चली काटी दी हाली हाली, और दे दी गैया खाए। हाँ, खाए ना तो दूधवा कहाँ से दे गैया? जे टोकरिया ले आई, पहले छोड़ दी गैया खाए। हमार दीदी कहत है कि भैया अक्को टहलिया ही नाय करते। आज हमरे माई के तबीयत खराब बा, लावा हम ही गोबर ओबर बहाई दी। हे भैया! का बा दीदी? ई का करत है राजू नहीं के? जा भैया, तुहे कवन काम बा गोबर फोबर उठावा? अरे दीदी, हम कहेन अम्मा के तबीयत खराब बा, लावा हम ही गोबरा बहाई दी। अरे नाही भैया, जबले हम हई तुहे गोबर ओबर छोड़े जरूरत ही नहीं। तुहे बराती जाए के बा ना? जा जल्दी तू जा, अपन तैयारी करा बराती जाए के। अरे दीदी, बराती त जाए के रहा, लेकिन काव करी, कपड़ा ही नाहीं हमार साफ बा। अच्छा चल ठीक बा, हम गोबर बहावत हई तहुलग, आ तहुलग जा कपड़ा लइके आओ, चौकी पे धर, अबे हम धोए दियत हई हाली से। अच्छा ठीक बा दीदी। करे दीदी, जब तै अपने ससुरे चली जाबी, तब के ई कुल करे? राम दे दीदी कहत हई, जौने दिन तुहर विदाई होए, वही दिन हमार करेजा फाट जाए। ए भैया, रोवा ना, तू चिंता ना करा, जब तू फोन करबा तब हम तुरंत दौड़ के चली आउब। अच्छा रहा दे दीदी, तै जा, हम ही उठा ली गोबर। अरे नहीं भैया, तू कैसे उठाउबा गोबर? जा भागा, हम उठाए के बहावत हई, जा। ए होल, एतना गोबर हग दियत है गऊ माता, उठावत उठावत आफती होई जात। बतावा, बराती जाए के बा, हमरे भाई कपड़ा नाई साफ रहा। आज हमार भैया रोए दीन हमरे सामने, हमार करेजा फाटि गवा। चला, कपड़ा धोए के फैलाए दिया ना, बझुराए जाए और परिया से कई दिया, आपन जइहे पहिर के। चली देखी माई कहाँ गई। अच्छा बहिनी, का बनौबी आज? हे माई, आज हमार मन कहत बा कचौड़ी बनाई और खीर। हाँ, बनाई लिया बहिनी, आए है जौन जौन मन कहे तवन तवन बने बने खाई लिया। इहे बहिनी, लकड़ी वकड़ी त हइये नाई ना, कैसे बनौबू? हाँ रे माई, सही कहत है, कंडौरो में एक्को लकड़िये नाई ना। अच्छा हे माई, ते तनका टेंशन ना ले, हम जात है लकड़ी के जुगाड़ कइके लइके आउब। लकड़ी तूरे में और लकड़ी बीने में त हम एकदम एक्सपर्ट है अम्मा। अब्बे देखा झट गएन पट्ट दुई बोझ लकड़ी लइके आए। ये दीदी, हमहू चलबै। चल छोटकी चल, चल हम तूरब तै बीने, चल। यही पेड़वा में देखात बा लकड़िया झुरान, और कहूँ लकड़िया नाई ना जैसे बगियावा भरे में। अरे दीदी, बड़े ऊपर बा, कैसे पउबू? अरे छोटकी, तै भाई हमका कहाँ जाना थी, ऐसे देखा करता। अरे दीदी, संभार के, संभार के। छोटकी, हम तूर तूर गिरावत हई, तै बीन। हाँ दीदी, गिरावा। बस करा दीदी, बस करा, होई गए ढेर लकड़ी। अब उतरी आवा दीदी। देखे बहिनी, 5 मिनट में एतनी लकड़ी तोरी ली है। अच्छा आवा, चल, चल बनावा जाए खीर उरी, कचौड़ी वचौड़ी छाना जाए, खावा जाए मजे से। यह देखा, तिनके भर में हमार बिटिया एतनी लकड़ी लइके चली आई। और का माई, हमरे रहते तो तुम बिल्कुल चिंता ना करा कर। अच्छा चलो दीदी, लकड़िया धर, हल्दी से बना। ले माई, खीर बनाई दिहन, अब कचौड़ी छान दी बस। ले माई, कचौड़ी छानी गए, भैया ना आवा अबहीं। हने ले रे माई, दीदी के बूढ़ा कब से फोन करती हैं। बोल बोल, फोनवा चालू बा। हेलो, हाँ समधिन, राम राम। राम राम समधिन, राम राम। त कहिया टिउवा धराए दी? अरे समधिन, हफ्ता 10 दिन और रहाई दिया, तब लियाए जायु। तब का करे, बियाहवा किहे हू, राखे रहतू वहीं। अरे ऐसा ना कहा समधिन, बियाहवा कई दे है, अब तो तोहरे हुए जाना। हाँ तो बिहान पठावत है बेटवा का अपने, पठाई दिहु, झिक झिक उक झिक ना करी। अरे समधिन मानी जा, हफ्ता भर रुकाई दिया, नहीं दुइया चार दिन और रहाई दिया, तब फिर चली जाई है। एक महीना होई गवन का गए, एक महीना से है कहा दिया है, एक हफ्ता बाद रुक जा, 2 हफ्ता बाद रुक जा। आ ना पठावे खोए तो सोझे सोझे बताई दिया, मामला रफा दफा करवाई दी। अरे नाही समधिन गुस्सा ना, फिर पठाई दिहु बिहान। हाँ, बिहान हमार बेटवा जाए आने, पठाई दिहु। ठीक बा समधिन। अरे माई, काव झिकझिक के है, जाए दे, अब कहियो फिर जरूरत रहे तो फोन करके बुलाई लियब दीदी का। चला ठीक बा समधिन, पठाई दिहु बिहान। ए बहिनी, बिहान अइहैं गवइहैं आने। और आज बिहान में फरा वरा बनाई के खाई लिया, जौन जौन मन कहे तवन तवन। अरे माई, कौनो बात ही नाई ना, फरा वरा हमरे खिया महू बना करत है। ए भैया, पेंशनिया मा का 1000 धरे है, जाए के धोती वोती लाई दिया दो तीन सौ वाली अपने दीदी की ताई, और एक आध पैकेट लाई वाई ले लिहा, गट्टी ले लिहा, अपन तैयारी कर दी, बिहान विदाई होई जाए। मनते नाई है इनके बूढ़ा त लाई जाए, काव करी, दूसरे के धन हुए, रोकी त नाई सकी जबरदस्ती। आ बहिनी परसू, खाई लिया जाए सब जने। जा हाथ गोड़ धोई के आ। परसत है खाना, आइके खा। हाँ? अरे मोरे बहिनी, छोड़ के हमका चलो मोरे बहिनी। अरे मोरे मैया, अरे मोरे रनिया, अब के लकड़िया तूर के लाए रे मोरे रनिया। अरे मोरे मैया, अब जंगलवा का बइरिया तूर तूर के के खाए रे मोरे मैया। अरे मोरे रनिया, एको टहलिया नाही करे देत रहे रनिया। अब कैसे सब टहलिया होए रे मोरे बहिनी। अरे मोरे मैया। अरे माई, कचौड़िया धरे है कि ना पन्निया में बांध के हमरे बेगिया में? धरे आई बहिनी, धरे आई। 10-12 कचौड़ी दे दे आई, खाए लियो चरा चराए। अरे मोरे मैया। हाँ? अरे मोरे दीदी। अरे मोरे दीदी, अब हमरे ताई के कितबिया खरीदे, कपिया खरीदे, के हमरे ताई बक्कलवा खरीदे रे मोरे दीदी। अरे मोरे बहिनी। अरे हे चमेलिया, हमार ललकी नेल पॉलिशिया धरे है बेगिया मा कि नाय? धरे है दीदी, अगवा वाली थैलिया में बा वही। अरे मोरे मैया। अरे मोरे दीदी, अब हमरे मोबाइलिया मा रिचार्जवा के करवाए रे मोरे दीदी। अरे मोरे बीराना। अरे मोरे दीदी, अब रोज हमका गोबर बहावे के परे मोरी दीदी। अरे चमेली बहिनी, हमार चार्जरवा धरे है कि नाय? नाय भुलाई गए हुआ? नाय दीदी, धरे है वही बिचवा वाली थैलिया में। अरे मोरे मैया। हे दीदी, चुप मारा, तुहू पगलानी है। नोखे में तोहरे बिटिया विदा होत बा। इतने तू रोती है, ओसे ज्यादा ऊ रोती बा बेचारी। चुपाई मारा दीदी, चुपाई मारा, विदा करा, जाए दिया। बिटिया हुए, के का बिटिया ना विदा होतिन, सबका बिटिया विदा हो जाथिन दीदी, जरा पोढ़ करा। अरे मोरे रनिया। चुपाई मारे रहो बहिनी, जा। पहुँची तो फोन किहियो दीदी। हाँ भैया, फोन करब। टाटा बाय बाय जीजा। बाय बाय सढ़ुआइन, रोवा ना, जा घरे, फिर लइके चला आउब कहियो। अरे ए छोटकी दुलहिन, आरती क थरियवा ले आवा, दुलहिनिया आइ गए। एकदम चांद के टुकड़ा लागत है दुलहिन, जुग जुग जिया। लिया अम्मा, उतारा आरतिया। जय जय बहू रानी, ओम जय हो बहू रानी। आवा पधारा घरमा, आवा पधारा घरमा, घर कई भाग्य जगय। ओम जय बहू रानी। आज से हमरे घरमा तोहरउ भय एंट्री, ओ देवी तोहरउ भय एंट्री। आज से शासन लागे, आज से शासन लागे, बहुतई घूमि फिरी। ओम जय बहू रानी। हाँ? चला रसोई सम्हारा, चला रसोई सम्हारा, सब कर सियावा करा। ओम जय नौकी बहू रानी। घर भर कई दुख समझा, घर भर कई दुख समझा, आपन दुख ना ध्यान करा। ओम जय नौकी बहू रानी। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछई चली है बूढ़ा सोहागिनी, परछई चली है सासू सोहागिनी। हिलावई लगी हो आरती धीरे धीरे, हिलावई लगी हो आरती धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे जीजी, दुलहिनिया अपने गावे लाग। अरे दुलहिन, तब तो बढ़िया बा गावे वावे जाना थी। हाँ अम्मा, हम बहुत गाना जानी थी। अरे चुपाई मारे रहतू दीदी, गायू जब गायू, अबहीं अउतिन हऊ, अब टोला पड़ोसी केहू देख ले तो काव कहिहैं, कहिया हो देखा दुलहिनिया डोलिया उतरते गावे बजावे लागी, इंस्टाग्राम पे रील वील बनावत है का जाना। तो का भा बहिनी, जे रील बनावत है उ मनई नाई रहत का? अरे अम्मा, बोलाइयो जाना थिन, बड़ी तड़ाका बोली बाई दादा। देखा दुलहिन, वैसे तो तू पद मा बड़ी हुआ, लेकिन का करी, हमार बेटउआ बियाहवे नाई करे के तैयार हुअत रहा, वही के मारा तोहार एक साल पाछे होई गवा। और तोहरे देवरनिया के पिछली सलिया कई दिहन बियाहवा। अरे जीजी, तू चिंता ना करियो, हम घर के सारा काम बताए दियब, कहाँ कैसे काव करे के बा। अरे ले चल तू पहिले दुलहिनिया कमरा समरा देखाऊ, तू पहिले कामे बतावे लागी। चला नौकी दुलहिन, चला अपने कमरा में। दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, ससुरार गलिया हो गुलाब कलिया। हे दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, हे दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया। जेहि दिन से आई घर पतोहिया, पतोहिया बड़ी नीक लागेले। जेहि दिन से आई घर पतोहिया, भवनवा बड़ा नीक लागेले। हे बहिनी चारौ ओरी भई उजियरिया, बहुरिया बड़ी नीक लागेले। हो बहिनी चारौ ओरी भई उजियरिया, बहुरिया बड़ी नीक लागेले। अरे ढकेलू क माई, बड़ी गौनाई उनाई गावत यहाँ हो। अरे राम बझावन क माई, कहाँ ये हरिया ऊपर आए परी आज? आवा, आवा, बैठा कुर्सिया पर। कहो ढकेलू क माई, ऐसे ही तोहार भाव नाय मिलत बा, जब से पतोह आई गए। अरे बहिनी, तू तो ऐसे कहत यहाँ, जैसे नोखे में हमरन पतोह आई बाय। और का बहिनी, ऐसे ही पतोहू खाथे के बना बनावा खात यहाँ, का पूछे के बा? अरे बहिनी, वही ताई लाए है पतोह, तो काहे ना बनाए खवाए? अब कहो बझावन क माई, तोहार पतोहिया ना आए बाय? अरे बहिनी, आई रही, बड़े मुश्किल से 10-12 रोज रही, तब के बलाए लिहिस अपने भाईवा का, लुगा लुगरी लइके निकरी गए। अरे बहिनी, ऊ काहे भाग गए? भला ऐसे केहू ससुरारी से भाग के जात है? काहे नाय तू रोकियो बहिनी, काहे जाए दिहियो? ऐसे कहूँ दुलहिन मुलहिन जात ही? अरे बहिनी, त काव करी? काहे तोहरे गैस नाई ना, हम चूल्हा पे खाना ना बनाई पाउब। हम कहन दुलहिन अबहीं नाई ना पैसा, मुला पैसा होइ जाए त तुरंते तोहरी ताई गैस खरीद दिया। लेकिन जब कहा बहिनी मानी हुए भतार काटी, कहा यही लागे हमरी ताई गैस सिलेंडर लइके आवा। जबले गैस ना आए तबले हम खानवा ही ना बनाऊ। अब बतावा हो ढकेलू क माई, कहाँ से हम उनका गैस लाए के दी तुरंते? बतावा भला, एक एक त पतोह परी है दादा। लेकिन बहिनी हमार पतोह ऐसी नाय है। हमार पतोह सास ससुर के मजबूरी समझा थिन, घर के मुसीबत समझा थिन बहिनी। वैसे चाहबे करी बहिनी। हे अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, गैस खतम बा, केथुआ खानवा बनाई? गैस खतम होई गए? हाँ अम्मा, गैस खतम होई गए, अब केथु बने खाना? अरे तो जा दुलहिन, चूल्हा बारी लिया, चूल्हा पे खाना बनाई लिया आज। अरे अम्मा, चूल्हा पे खाना बनाए हमरे खांसी आवत है, हम चूल्हा उल्हा पे ना बनाउब खाना। अरे अम्मा, धुआं से हमें एलर्जी बा, हमार सांस वांस फूले लागत है। अरे दुलहिन, टीबी ही खायू का? अरे उ का हुआ ना अम्मा, डॉक्टर हमका मिनहा कहे हैं, कहे हैं कि धुआं उआं के लगे ज्यादा रहियो ना, तोहे नुकसान करे। वही के मारे अम्मा हम चूल्हा पे खाना वाना ना बनाई। अच्छा, कहूँ लड़िका वड़िका तो ना पहिले वैसे लइके आए हैं? ओही रे मोरी मैया, जाए अम्मा, तुहूँ गजब बात करा थी। हाँ, तब का नुकसान करे? चल चूल्हा बार, खाना बना चूल्हिया पे। हे बूढ़ा, खाना बने और चाहे ना बने, जबले गैस भराए न जाए, तबले हम खाना ना बनाउब। हाँ? कहो दुलहिन, रोज तो गैसिए बनावा थी, एक दिन ना आई ना तो कला देखावती है। चुपाई मार के जा, वही चूल्हा पे खाना बनावा। हे बूढ़ा, ना हम अपने नैहरे में कभो चूल्हा जलाए है और ना हम चूल्हा पे खाना बनावे जाब। हमारी माई हमका कंडी तक सुलगावे नहीं दियत रही, तो चूल्हा बारे दे भला। हाँ? हे बूढ़ा, हम ऐसन वैसन लड़की ना है कि चली चूल्हिया पे खाना बनाई। हमरे घरे हीटर लाग रहा, हीटर। धुआं के लगे ना जात रहन है कि धुआं के लगे जाए के करिया होई जाई। अरे दुलहिन, तोहार तो बतिये सुन के हमार जियरा आही दंकी जात बा। जवन डायलॉग मारत यह कि हमार करेजवा हिली जात बा। हाँ? सीधी सी बात बा बूढ़ा, खाना बनवावे के होए तो गैस भरवाई दिया, बस। गैस ना भराउब, जेकर मन कहे चूल्हा बनावे, जे मन कहे ना बनावे खाए। जबले गैस ना आए तबले चूल्हा ना बारब बूढ़ा। ना बनाउबू तो ना बनावा, जा झुरा कुली घरे। हाँ, ना बनाउब, जबले गैस ना भराई जे तबले ना बनाउब। अरे जा तू हियाँ से, मारी हमार दिमाग चाटी लिहो। बनावा चाहे उखारी पारा। अरे मोरी बहिनी, तू तो कहती रही हमार पतोहिया बड़ी समझदार बा, उ घर का मजबूरी समझत है। ई तोहार नौकी पतोहिया तो तुहिन का झाड़ के चली गई। भतार काटो नाही तो चली यहाँ अब हमरे घरे पर नुअन छिड़के। चली जाए हमरे दुआरे से। बैठे बैठे इहे मनावत रही हमरी जान कि इनके सासु पतोह में झगड़ा होइ जाए। लिया कराइ दिहु भतार काटो सास पतोह में झगड़ा। अब जा। अरे बहिनी, का करे हमरे ऊपर गरमाती है? अपने पतोह के तो कुछ बोली नाहीं पायो, चली है हमरे ऊपर गरमाए। जात है, हमरे कौनो शौक नाहीं न तोहरे लगे बैठे का। हमरे कॉलोनी बनी बा, हमरो बेटवा दुई तल्ला बनवाए देहे बा। जात है बैठब अपने दुआरे। नहीं तो। अरे मोरी बहिनी, हम तो जानी बड़ी सीधी बाटे हमार नौकी पतोहिया। ई तो एकदम जहर का कुआवा बा, कुआवा। लागत तो बा बहिनी आज ही खाना बनाए ना, जब ले गैस भराउब ना। लावा छोटकिन पतोहिया के बलाई कह दी, उहै बनाए लिए। छोटकी, ए छोटकी। का बा अम्मा? ए छोटकी दुलहिनिया, बड़की दुलहिनिया तो जवन मेर आइ के हमका चाहिए थी। ऊ काहे अम्मा? अरे दुलहिनी, कहत बा कि गैस खतम होइ गबा, गैस जल्दी भरावा, नहीं हम खाना ना बनाउब। चूल्हा पे खाना बनाए से हमरे धुआं लागत है, हमार सांस फूलत है। अरे दुलहिन, जवन डायलॉग मारिस कि एकदम हम तो हक्की के बक्की रहि गयन। अच्छा, यही से कहिन ही अम्मा? बतावा अम्मा, इतना दिन से हम आवत जात हई, हम तो कहियो ना कहन है कि अम्मा आज हम चूल्हा पर बनाउब कि हमरी ताईं गैस भरावा। अरे बहिनी, कहत बा नाई न गैस, नाई न गैस, हम खाना ना बनाउब। जैसे हमार कपारवे पूरा नोचि लिहिस। बतावा, उनका इतना हिम्मत। रह जा अम्मा, हम जात हई, उनका यही लागे बताई थी। हाँ दुलहिन, जा देखा, उनका समझावा। अब का करबू, छोट हुआ लेकिन बड़ी बन के रहा। का कही दुलहिन, हमार बेटउवा वही लायक बा, वही के मारे हमें तिनची दबाई परत बा, नहीं तिनका हम सोझ कई दी। नहीं नहीं अम्मा, तू चिंता ना करा, हम जात हई समझाइत ना उनका। रोजे रोजे नेनुआ न खाबई पिया हो हम अलगाबई। रोजे रोजे नेनुआ न खाबई पिया हो हम अलगाबई। जेठ के बेटवा खाए दूध घिउ मलाई। अरे जेठ के बेटवा खाए दूध घिउ मलाई। कलुआ हमार कैसे नून रोटी खाई हो पिया हम अलगाबई। अरे रोजे रोजे नेनुआ न खाबई पिया हो हम अलगाबई। कहो दीदी, काहे के अम्मा के जवाब देती रही हूँ? कवन जवाब? कैसन जवाब? अच्छा जीजी, उ कुल छोड़ा, चला अपने दोनों जनी मिलके खाना बनाई लिया जाए। हे सुना, गैस खतम होइ गबा और चूल्ही चूल्हा पे हमरे ना आवत खाना बनावे। हम चूल्ही चूल्हा पे कबो खाना ना बनाए है, हमसे ना बनाए खाना वाना। अच्छा जीजी, चला ठीक बा, ना तू चूल्हा बारी, ना जाए चूल्हा के लगा। चला और तो कुछ कराई लेबू, दोनों जनी मिलजुल के बनाई लिया जाए। ई कवन बात ही हुआ था, हम का करे जाए? जा तू बनावा, जब बनावा जात है तो। तू अपने नैहरे चूल्हा पे खाना बनावत रही होबू लकड़ी बीन बीन, तो तोहरे आवत होए। जा तू बनावा, हम ना जा बनावे। अच्छा जीजी, चला तिनची दूरे बैठी रहू चूल्हवा से, सथवा त रहबू। ए छटकाओ, एसी में हम रहती रहन, एसी में, एसी में खाना बनावती रहन, जानत हयू? तो अब चलब हम हुआँ चूल्हा पे खाना बनावे हियाँ ससुरे में। आ जानत हयू दुलहिन, हियाँ नलका का पानी निखरत है ना, हम हुआँ आरओ के पानी से हाथ धोवती रहन, आरओ के पानी से। और कहाँ तकले बताई, आरओ के पानी से नहाती रहन। अच्छा जीजी, उ कुल छोड़ा, आवा चला हमरे साथ वहीं बैठी, अपन खाना दोनों जनी बनाई लेबै। चलिन जाए हमरे लग से, बताई दिया थे, जा वहीं खाना वाना बनावा। कहो जीजी, ऐसे तू जवाब देबू सबका? सास से गयू बाज के आयु, हमसे बाजती यहाँ। जब तुमसे 50 दाई कह दिहन कि हमें ये सब काम नाय करे आवत, तो हम न करे बरे जाब। चूल्ही चूल्ही पे खाना न कभो जिंदगी में बनाए है और न बनावे जाब। हे जीजी, तू सुकुआरी यहाँ तो हमहू सुकुआरी है जानी। तू न बनाबू चूल्ही पे खाना तो हमहू न बनावे जाब। चला थाई चार ठो रोटी बनाई लिया, सब्जी बनाई लिया, बूढ़ा बूढ़ा खवाई दिया, हम खाई लिया, बाकी तुहे पूछा बना। हाँ हाँ, जा जा, देखी थी कैसे ना पूछे तू, कैसे बना खवाई दिया थी। हमका धमकी ना दिया, जब तक गैस ना आए तब तक हम खाबे ना करब, जानियो। हाँ हाँ, ना खाई, देखी थी। हाँ, का देखबू, देख लियो। हे अम्मा, आज हमार तबीयत ठीक नाई ना, हम कुछ कई ना पाउब। तबीयत तोहार खराब होई गए, जमाना जरे लायक बा, कब के का का होई जात, कुछ कहा नाई जाए सकत। अच्छा ठीक बा छोटकी दुलहिन, जा तू आराम करा, अब्बे हम कह दी थी बड़का का कमवा कई लेइहैं कुल। ठीक बा अम्मा, कह दियो। अरे हे भौजी, हे तनी हियाँ आवता। का बा देवर जी? ये भौजी, तीन चार जोड़ी हमार कपड़ा रहा, तिनची धोए दिए तू। का कपड़ा धोए दी? हे देवर जी, हमार भैया हमरे नैहर में 30,000 का वॉशिंग मशीन खरीद के लाए हैं, वही में कपड़वा छांटो जात है, वही में झुरुआवो जात है। हम हाथे वाथे से कपड़ा छाँटे नाहीं जानित भैया। जा छाँट लिया सरकारी नलका पे लइ जाइके, नलका चलाए चलाए। हे छोटका, काव का बोधन नाधे है रे? जा बहिरे। हे दुलहिन। का अम्मा? ए दुलहिन, आज छोटकी के तबीयत खराब बाटे, तो जा तिनची खाना वाना बनाई लिया, गैसिया भरवाए देहे हई। और छोटकी के तबीयत तो ठीक है ना, जनतीन हऊ, तो तिनची बहरवा से गोबरा ओबरा उठाई लिहू गैया के। गोबर? छी, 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 छी। अहो, गोबर तो हम कभो जिंदगी में देखे ना है, न गोबर देखे है, न गोबर छुए है। कैसे हम गोबर उठाई लियब अम्मा? हाँ? अरे मोरी माई हो माई, लागत बा जैसे इंग्लैंड से आए है, गोबर देखे ना है, गोबर ना देखे है। दूध पिए है? हाँ अम्मा, दूध तो पिए है। हाँ, वका तो पिए रहबो। बियाह भा बा, तोहरे घरे पूजा पाठ हुअत है, गौरी गणेश बनाथिन कि नाहीं बनाथिन? केथुक बनाथिन गौरी गणेश? अरे तो अम्मा, वका कुल हमरे बुआ उआ बनावथिन ना, हम का जानी। छी, छी, हम गोबर ना उठाउब अम्मा, हम गोबर ना उठाउब, बहुत गंधात है गोबर। हाँ? अच्छा चल ठीक बा दुलहिनिया, ना गोबर उठौबी कौनो बात ही नाहीं ना, अब हम ही बहाई देब। पूरे घर में झाड़ू लगाए ले और जाके पोछा मारे ले। का कहू बूढ़ा? पोछा मार लिया दुलहिन, घर द्वार साफ कइ लिया, छोटकी के तबीयत ना ठीक बा। कहो बूढ़ा, पगलान है का? हमरे घर में नौकर लागा है झाड़ू पोछा लगावे वाले, उन्हीं सब साफ करत हिन घर दुआर, हमरे सब खाली चली थी। हाँ? अच्छा हे दुलहिनिया, जब तक घरे में ना कइ पउबी, तो चल हमरे साथे खेते आलू बिनवाए ला आओ। का करे खेते जाए बूढ़ा? अरे आलू बिनवाए ला, और का करे चलबू? कोहो बूढ़ा, तू का आलू बीने वाली देखात हई हम? जानत है बूढ़ा, हमार माई बुढ़ाई गए, दांत कुल झरि गा, लेकिन अबहीं मुँहे पर से घूंघट नाय हटावती। और हम अबहीं पहली पठौनी आयन, तू हमका आलू बीने कहती है? हम कहूँ न जाबो बूढ़ा। काउ कहियो? हम ना जाब बूढ़ा कहूँ, सुनियो कि नाय? जा, जवन करे क होए तवन कइ लिहो। हम न नैहरे में कुल केहे है, न कइ पाउब। हाँ? तोहरे सब जनी के बात सुन के त हमरे जैसे बिजली के करंट लागत बाय। अरे बापा रे बापा, गजब जवाब दियति बाय। कहो ए हो, आज हमरे बहिन के बेटवा के बर्थडे हुए, चलबा ना लइके हमका? चलक तो हइये बा, मुला केथु से चलबू? साइकिलिया तो छोटका भैवा लइके गवा बा। काउ कहे? साइकिली से जाब हम? तब केथु से जवैया रही? चार चक्कवा से, चार चक्का ना बुक कर पावत है, हम साइकिली से जाब अपने दीदी खिया। अरे देखियो मटका, तोहरी ताई चार चक्का ना, अबे हवाई जहाज मंगाई दियब, हवाई जहाज उड़ के चली जाए भुर्रा से। मटका, हमरे लगे इतनी रुपया ना आए ना कि चार चक्का बुक कइके तुहका लइके चली। अच्छा, चार चक्का मंगावे के नाय बूत बा, त काहे ना उहे गड़िया मंगाई लिया था जौन ऑनलाइन आवत है? कवन मटका? ओला? हाँ, हाँ, उहे ओला। अरे त मटका, उहा त 2000 लियत है, का फ्री में तुहे लइके जाए? मटका, चुपाई मार के चला, एक बार साइकिल बैठ के चला, नाहीं त हम लइके जाबे न कर। कैसा त ना मनबा, कैसा त ना लइके अउबा चार चक्का, हम चार चक्का से जाब। तू जा चाहे ना जा, लेकिन हम चार चक्का ना मंगाए पाऊ। नाहीं, तू चार चक्का लइके आवा, हम चार चक्का जाब। हमरी ताई चार चक्का मंगावा, हम अपने दीदी खिया चार चक्का से जाब। ना लइके जाबा तो जात है बूढ़ा से बताई दिया। हाँ जा, जा बताई दिया। चार चक्का से जइहैं, घर न दुआर बना बा, चार चक्का बैठ के घूमिहैं। हे अम्मा हे, हमरे बहिन के बेटवा के आज बर्थडे हुए, अबिहाने हमका जाए के बाटे। अगेरे माई जवन है उनसे कहत है कि चार चक्का बुक कइ दिया, तो बुक ही नाहीं करत है। हेला मोबाइलिया दे, हमहिन बुक कइ दी। उ सुने ना, बुक कइ दियबू अम्मा? हाँ, हाँ, लाव दे, हम बुक कइ दियब, दे। लिया अम्मा। हाँ, फोन कइ के बुक कइ दिया अम्मा, तो हम चली तैयारी करी। बुक करत है, चिंता ना करा। हेलो। हाँ। हे दुलहिनिया, जा त तैयारी कर, हम बुक कइ दिया थई। ठीक बा अम्मा, बुक कइ दिया बढ़िया से। हेलो, हेलो। हाँ। अरे भैया, तहार बहिन हियाँ एतनी गदर मचाए बा कि काव कही। का भा? ए भैया, आवा वका मनई खान लिया के लइके जा तू, हमार बेटवा वैसे रहे चले। अरे ऐसे ना कहा, हम बहुत गरीब हई। अरे भैया, हम तुहू से ज्यादा गरीब हई। तोहरे घरे हाई फाई कुल व्यवस्था बा, हमरे खिया वकरे मन के कौनो व्यवस्था ही नाई ना, एकदम नचाए के मारी डावती बा हमका। लिया के लइ जा भैया, तोहर हाथी तोहरन बस में बाय। हाँ? अच्छा ठीक बा माता जी, बिहान हम आवत हई, ओका आइ के समझावत हई, कैसे कह के एक दिन बर्दाश्त करा माता जी, सबेर होते पहुँचत हई माता जी। नाही भैया, तू आवा यही लागे उनका लइके जा, हमरे मूर्छा आए के भैया मूर्छा, उनका समझावत बुझावत। अच्छा ठीक बा माता जी, हमका बस आधा घंटा का मौका दिया, तुरंते हम आवत हई। हाँ ठीक बा भैया, आ जाए, आवा, बहुत जल्दी आवा। आवा, इनका लिया के लेके जा। सजा बजा नानी, आवत बा चार चक्का। लिया आइ गएन बहिनी अखियाँ, कैसो कैसो हाँफत डाफत। चली देखी, यह केहू बैठा बा दुआरवा, इन्हीं से पूछी। अरे ए बिट्टी, तनी हियाँ आवा त। हम जानत हई तू मंगही ना हुआ बा, लेकिन हमरे घरे कुछ मिली ना पाए, हमरे घरे शादी पड़ी बा। अच्छा बहिनी, उ कुल बात छोड़ा, ई बतावा हमार दीदी कहाँ हईन? कवन दीदी तोहार? अरे बच्ची, तोहार जेठानी जवन हुआ, हमार दीदी हुए। तोहार दीदी हुए? तू मोटका दीदी के भैया हुआ? हाँ बहिनी, हाँ, मने एक भैया हुई। बहिनी, बलाए दिया वनही का, तिनची समझावे के बाय। अरे राम हो, जिज्जी के भैया हुए। का जनी काहे हमका देख के हंसती रहीन। साइकिलिया मा का पैडिलवा निकलि गा बाबा। ओहो, साइकिलिया में तो पैडिलवा ही ना आई ना। इहे देख के हमरे जान हंसतीन रही। अबकी आउब त अबकी पैडिल लगवाए तब आउब अपने दीदी खिया। करे दीदी, निखरत है कि नाय? हे अम्मा, चला, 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 एक ठो भिखारी आए बा। अहि रे मरी मैया, इतनी देर से खड़ा है, कहाँ चली गए हमार बहिनिया? करे दुल्हनिया, का तै बोलत है? ई तो बड़की दुल्हनिया भयवा हुए। आवा, आवा भैया, बैठा खटियावा पर। आवा, बैठा, पानी वानी पिया। अरे नाही माता जी, पानी वानी ना पियावा, बहिनिया के बलावा, तिनची वका समझाई दी हम। अरे भैया, समझावे बुझावे तू रहे दिया, और उनका लिया के लइके जा, वनसे में एकदम उबियाए गए है। हे दीदी, हे दीदी। का बा छोटका? दीदी हो, तहार भैया महेंद्रा कार लइके आए हैं, यही बैठ के चली जाए। चुप मार तू बहिनी, तनी वहरी जा तो बताई। करे भैया, ई बताओ, तै हमार नाक कटावे आए गा है? अरे भाड़ा साड़ा पे ले लिए होते चार चक्का, तबे आए होते। आजा दीदी, तहिका यही बैठाए के बड्डे सड्डे लेके जाइत रहन, सुई दवाई के लेके जात रहन, यही साइकिल की सेवा का बा अपन खिया के थुप लेके आई। अरे भैया, चार चक्का। चुप, पहले सुन दीदी, जवन कराया ही पहले वका हमें कराई दे, जवन हम पूछत हई पहले वका बताओ। ई बताओ, इतना दंगा त काहे फैलाए है अपने घर में? अरे नहीं भैया, कुछो ना, हम कौनो दंगा नहीं फैलाए है। अरे भैया, तोहरे घरे केतनी व्यवस्था नाई ना हमरे घरे, तो आपन बियहिन लिया के लइके जा। अरे नाही माता जी, ऐसन ना कहा माता जी। अरे ए भैया, ये नहीं कहे रही, ये नहीं तहार बहिन। ए भैया, गैस फैस कहिया इमरजेंसी खत्म होइ जात है, तो हमरे सब चूल्ही बनाई ली थी, लेकिन तहार बहिन जवन ये है, वह कहा थी कि हम चूल्ही के मुँह ही नाई देखे है कब्भो, हम चूल्ही पे खाना ना बनाउब, हमरे धुआं लागे, हमार मुँह करिया होइ जाए। करे दीदी, बने बने लकड़ी बीने जाती रहे, भुलाई गए। अरे नहीं भैया, कुछ ना भूली है, याद आइगा, याद आइगा भैया। और सुना भैया, हमार छोटकी घरहू काम कइ लिया था, बहरहू कइ लिया थी रही, लेकिन एन्हन बीचे का तबीयत खराब रही, तो हम कहन दुल्हन उ परेशानी बाटे, खाना बनाई के गोबरा तिनची उठाए लिहू, टोकरिया में भर के बहाए दिहू। अरे भैया, तोहार बहिन छनछनाए के हो जाए खड़ी भई, कहत नहीं, छी, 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 हम गोबर देखे ना है, हम गोबर छुए ना है। कोहो बतावा भैया, कौने अमेरिका इंग्लैंड में तू सब रहत है, ये गोबर नाई देखे हैं? अरे दीदी, भुलाई गए गोबर। बगिया मा से राही राही मा से बीनी बीनी लाई लाई कंडी पाथती रहे है। अरे नहीं भैया, कुछ ना भूली है, याद आइगा, याद आइगा। खदियरू खिया मजूरी करे जाती रहे, वका भुलाई गए। अरे नहीं भैया, बस कर, बस कर, अब इज्जतिया ना ले ले हमार, कुल हमरे याद आइगा। ए अम्मा, हमें माफ कइ दिया, हमसे गलती होइ गए। अरे नाही, नाही दुल्हन, काहे माफी मांगती है? तू बड़ मनई घर का बिटिया, जा वहीं अपने बड़े घरे रही, जा, जा। अरे नाही अम्मा, अपने दीदी की तरफ से हम तुमसे माफी मांगत हई, माफ कइ दिया अम्मा, एक दाईं माफ कइ दिया। करे दीदी, बोल अब सही से रहबी? हाँ भैया, हम एकदम सही से रहब, हम कुछ ना कहब, सब काम करब भैया, घर से लइके बाहरे ले सब काम करब। हम गैस पे खाना वाना बनाउब कहिया, रोजे चूल्हिया पे खाना बनाउब भैया। और कुल तो छोड़ा अम्मा, हम सबेरे उठ के रोज पहले गोबरे बहाउब। लेकिन मोर अम्मा, हम घरा छोड़ के ना जाबे।